दुइ पतोहू का हाथे के रोटी खाबे, चिकनाबे, त ऐसे न बोलबे तू भाई। जाबे कि कुछ सुनबे हमसे? अरे जा यार, जा, जा, जाना दिमाग खराब करे है। दिमाग खराब कर, देखे हो? देखे हो। अब मिल के रही, मिल के। मिल के रही? हाँ। एक हो गई? हाँ, झगड़ा मत भैया। फिर आ जा, देख। जब देखा तब दिन भर के काम काज हमहीं करीला। एक ठे महारानी हईन, आधी आखर के एक आखर कइ देही, उनके लिया के चला जइहीं। पता नहीं कहाँ गवान कि अबहीं तक आए नाई बान, कई दिना भइया बताइए। ये देखा ना हो, अब ना, अब जल्दी जी कहूँ जो ना है, हुआँ लिया जाए नहीं रे, ठीक है, ठीक है। हमार मन करी जाए जहाँ तो उनके लिया के जाब हम। नहीं, ऐसा नहीं है, जाए जहाँ लिया के जाबो, ठीक है। तोहीं नहीं है घरे में, औरो केहू है? आवत से ना पूछिला, इनके कहाँ से आवत है? आइ गए ना, हर एक लिया के, घूम के आइ गए ना भाई के। आइ गए, माई बन के बैठ गए हैं। ए, पानी लिया, पानी। हम लिया के ना दे पानी, खाली हम माई बन के बैठी हैं। दिन भर घूमत है लइके, तीन से ना आवत है, हम लइके चली देई। दिन भर हम काम करी था, एको ना दे पानी, हम जाके उन्हीं से मांगा, माई बन के बैठी हैं। अब अइया के अइली सोचतइबो ना करे हा, लगलू चिल्लाए तब से। इनके समझाई लिया, हमके कुछ बोलिहन मारे। करे, केस मार फाटाई लागू, हाँ? अउतई मान तारीख जो ना बैठी, मार चिल्लाई लागू, हाँ? पानी मांगत है तो नहीं लिया पावत, यहाँ झाड़ के मारा, हाँ? आ लिया के दो ना, अब खलियावे लागब तोका हम। पैसा आवत ही देख तो पानी पिवाई। हुआँ बैठी रहता है, तो हुआँ चलिया, हियाँ टटा हमरे ऊपर, आ हमरे कपड़वा बैठ जा, इब नाच। बैठावा नहीं के माई के, दिन भर लइके घुमा ला ना, दिन भर खटी हम, सही तो पाई लेकिन उनका पाई दे ना सकती। उ तोर माई अटाई? नहीं। थकी थकान आवत है, जरा पानी दे देबू तू, मरी जाबू का? कौन कमाई करथिन कि थकी गई हैं? तू ई झाड़ू बहार के कमाई करती है का? नहीं। घर दुआरा काम मेहरारू नहीं करता, क्यों कर रहा था दूसर क्यों? तो करे चाहे ना तो का करे घुमा ली। तो करे चाही। का करे चाही? चाहे तो करवावा। आ, ज्यादा बोलबे ना टिबिल टिबिल, तो झोटिया उचार के मारब भाई। ना मारा हरजइया के। माली देखे हरजइया हम शाम के जात रहल हई। हाँ काका, कहाँ पनिया भरे हा? खेतवा जोते का है ना? पनिया, पनिया लगे करे हा। तोहरे माई वाले खेतवा में भरे ही। सारे गरहे तल जोता हुआ, रास्ता जाम है। रास्ता जाम है, तुम अपने माई वाले खेतवा में जोती दे। जाता है, हुआँ जोता है। जोता है, पठारी। दिमाग वैसे खराब है, बेटवा था कि हूर दे भाई। नहीं काका, हम जोता है महाराज जी, रास्ता जाम ना, जोत के आज पार कर। अरे, रास्ता में खड़ी करे हा, तोहार दादा एक ना, बनाए है। काका हटा लेते, बगलिया अरे, ले भाई। दुनिया मनाई आवे जाए में दिक्कत होता है। देखा, चाप दे, रवाज नहीं, काका, अरे काका, हाथ जोड़ता ही। हाथ जोड़। लग भाग ये से करी। हाँ, काका, लग जा। अरे का हो भगत भैया? का चौधरी? का हाल बा? अरे हाल जिन पूछा भाई। बड़ा चिकनान आवत हा हो। अरे का यार चौधरी, तोहूँ जरे पर नीमक छिड़कत है, चिकनान आवत ही। हम अपने बाई में फंसा है या तू चिकनान चिकनान कहत है? ऐसे न बोलबे भाई, जेकरे दू दू ठी पतो, अब मोट मोट रोटी बनाई के हुरावत यहाँ, आ चिकनान ते उपाय करबे, आ देखत हा तोनन कैसे निकरी आवत तोहार। अरे, अब दिमाग हमार खराब होता चौधरी, समझा कि नहीं? काहे यार, काहे मारा ऐंठा जाता है यार? ऐंठा तो है कि तू मार ऐसे हिलाई ना होता है, चमकावता है। अरे यार, जवन बतिया सही बा, तोका सही ना कहब यार। दू दू ठी तोहरे पतो, अब तोहका कवन कष्ट बा भैया? अरे तो तू चच्चा ठे राखी ले, पतो गाड़ी दम होता, अरे, राखी ले। अरे तो का तुहिन कह सकत है, तोहार बेटवाई कह सकत है, हमरे सबके बस के बात ना है। हाँ, तो तोहरे बस के बात नहीं बा। अरे तो जाए अपन काम कर, जा, हमार दिमाग जा यार। खराब कर। अरे अब जाना तही ऐसे न बोलिया बा, दू दू पतोह के हाथे के रोटी खाबे, चिकनाबे, तो ऐसे न बोलबे तू भाई। जाबे कि कुछ सुनबे हमसे? अरे जा यार, जा, जा, जाना दिमाग खराब करे है। दिमाग खराब कर, देखे हो? देखे हो। हाल बा। दू दू ठे पतोह बाहिन तो हम ही जानत है, हमरे ऊपर का बीतता सार, तू का जानबे? अरे चाचा प्रणाम। खुश रहा बेटवा, खुश रहा। और बेटवा का हाल है? ठीक बा चाचा, केहर जात है? अरे बेटवा का करी, जानत हा धाने के लौगही इतनी जबरदस्त चली बा। हाँ। अरे उ जिया ललवा जवन अपने हियाँ ड्राइवरवा बा ना, ओका कहे जोतई बरे तो कहा बा, "काका कहाँ पानी भरे यार?" अरे उनका ससुर के समझ में ना आया, और खेते में पानी भरे हो, इनकी मैया की ऐसी तैसी में है, तो गएन हमरे मेड़े जोते ना चला आया, इनकी माँ का ऐसी की तैसी में। तो तू कहाँ जाता? चुलबुलवा किहाँ। चुलबुलवा किहाँ? दू दू मेहर रखे बा। अरे ओकर हम जानत ही, वहीं भगतवा मिला रहा है, बतिया तो हम कहे कि जाना भगत भैया, तू दू दू पतोहू के हाथे के रोटी खात हा, चिकनान आवा हमरे पर एकदम जर बुतान भैया जाने। तो चाचा चलता ना, वहाँ मजा आवता। का मजा आई? अरे वहीं दुनो मिला में लड़ाई होता। लड़ाई होता? हाँ। अरे का जाई भाई जर बुताई? अरे जर बुताई नहीं, चलो वहीं मजा लिहा जाए। चली? चला हम बगलिया वहीं मजा लिहा जाए। लेकिन जर बुताई भगतवा देख के बता हमका। जर बुताई ही तबे मजा आए। चली? हाँ, चला, चल, बीच में मेहरारू रखे हैं, सरलई रखे हैं। चलो, चलो, चलो। चलो। हे भगवान, का करी? सबके त केहू न केहू अहइ, हमरे त एक ही रोटी बिलवैया अगर मिल जाते त बहुत अच्छी बात रहन भगवान। अपने हाथे बनई, अपने हाथे खाई। चलत ही भगत दादा खिया, अगर कौनो जुगाड़ लहाई देही त हमार जान ला लहानई बैठ जाए, ना फिर लागत में हदाए हम इहू साल कुंवारई बितावे के पड़े। चुप मार के चला जा, हमरे सिंगार के सामान ना बा, घर में साग सब्जी ना बाटे, जाके लेके आवा, बैठा मत रह। पैसा हमारा नहीं आया, ठीक है? हुआँ के रहे जौन आया, ओकरे नैहरे सारा पैसा खर्चा हो गया है। तो खाली नैहरे उड़ाउबा, घर के सामान ना लियोबा? ऐसा है, जा जौन रखे हो पैसा लिया, जौन है, जा ले जाइए। हमरे नाई बाटे, उनके घुमावे बिदन के, उनके सामान लिया बता बाटे, हमरे सामान लिया बता नाई बाटे, घर में खर्ची बिदा नाई बाटे। अच्छा रुक जा, देखी जौन है तो उनके पास पैसा वैसा होई तो। हाँ, जा देखा दे, बहुत रखे ना रही का। ए, पैसा है का तोरे? हम तोहके पैसा दे, उनके सिंगार लियावा के, उनके साड़ी लियावा, चल के हमके साड़ी खरीदा, हमरे पैसा वैसा नहीं है। अरे अबे तोहका नैहरवा जात की साड़ी खरीदे भैया, कितना साड़ी चाहिए तोहका? और लगा बैठ जा तो तोहका चली साड़ी खरीद दे। अबे लिया गया साड़ी खरीदे तो ना तोहका कमाई है। कड़ी साड़ी दिलवाए हैं हमके तू? हम जानते जब से हमारे को सामान लिए के देवा ना, तब से हम एको काम ना करे जाबे। ए आ भैया, इनका साड़ी चाहिए, इनका सामान अलग से चाहिए। ऐसा है महारानी हरे, हम इनके दोनों जना खाई लेत जा, हम साड़ी खरीद दे, तोहका सब सिंगार खरीद दे। नोच त लेहा तू इनो जने, पैसा बा हमरे लगे एको रुपया? उनके बिदा तोरे लगे पैसा बाटे, सब सामान खरीदे, उनके लगे पैसा भी, हमरे बिदा नाई बाटे, हमहू के चाहे। हम जाई कहूँ भाग जाई? उनके बिदा नाई भागत परत है, लियावे बिदा नाई भागत परत है, हमरे बिदा लिया भागत है। चला हमहू के सिंगार के सामान दिवावा। चला हमहू के देवावा। हमेशा टहरावत है, घुमावत है, कुछ लिया के तो हमरे बिदा नाई हो। हमरे एको रुपया ना आया है, चाहे पिए के, तोहका सिंगार देवाई, इनका साड़ी देवाई, हम ही मर जाबे। दे बा कुल तो जनाई से मांगा ना। कब दे ही? काहे कमाई कमाई तो नहीं दे है, जब जहीं तब चली घूमे, बजाए चली गई। उनके का ना देता का तू कुछ? का दे है, जब पाऊ तो ही पावत हूँ। कुल तो वहीं गठिया के दे ले लेन। हाँ, गठिया के देवे करे बा, तबे जब चाहबू तबे एक आखर करू चला जाले ना। चला हमके साड़ी दिवा दा। साड़ी ना तो बाबा जी घंटा देवाई देबे, साड़ी देवाई देबे। तोहका का चाही? हमें सिंगार का सामान चाहे और कुछ सामान चाहे। तोहका तो बाबा जी तीनों थनवा देवाई। साड़ी नहीं, सिंगार नहीं, परेशान कर जाए हैं हमका। नहीं, ना पैसा चाहे। तो का तो जरगल का तो हार, ना तो एक बार सामान। पैसा तोहरे बहिनी खोन थम डाल गई। चला हमें सिंगार दिवावा। अरे बाप रे। हम आओ के चला सिंगार का सामान देवावा। चला हमके साड़ी दिवावा, जल्दी चला। चला हम आओ, चला दिवावा, चला। का हो चुलबुल भैया, खूब चानी काटत हा। आ तू का ससुर हियाँ सोना काटा आई हा? हाँ? अरे राजा, बड़ा भाग वालन के मिलत भैया, दू दू मेहरारू। उ तो ठीक है। हाँ, देखत हई राजा, वहाँ कहती रसगुल्ला, यहाँ कहती जलेबी। अरे राजा, अरे दुनो सीढ़ा में टपका टपका। दुनो सीढ़ा चाट के मरी जा सारे। अरे यार, हम कहाँ चाट के मर जाई? चलो तो बेटा, अपने घरे जा, जा। वैसे दिमाग कमरे दही बनाई दे यहाँ ना। काहे यार भैया, का भा? देखा था, पैसा एको रुपया ना आए। हाँ। बैठ पहले, बैठ। हाँ? हमहू बैठ। देख यार भैया। हाँ भैया। अब हम फंस तो गवई है यार, दू दू ठे लिया के राखे ही। अरे यार, एमा फंसई वाली कवन बात ये है? काहे? हाँ? खर्चा तोहर बाबू देही का पूरा कइके? अरे यार, अब मजा तू काटत है, खर्चा हमरे बाबू दें। अबे सुन, जितना मजा नहीं है ना, ओसे 20 गुना ज्यादा तो सजा है भैया। काहे भाई? अरे भाई, एकई डिखुरी ही पकड़त, एकई डिखुरी ही। एका रोज साड़ी चाही, एका रोज सिंगार चाही। आ एका केउ ना कहत कि आज संझा के सब्जी बा कि नाहीं। ए, ते बड़कवा बना है, हाथी बांध ले है, ते उ घास भूसा खाए, हाँ? ओका सिंगार पटार तो चाहबई करे, का समझे? अरे तो जितना रहे उतना न रहे चाही ना, कउनो जरूरी है कि रोज सिंगार खरीदे? ई मेहररुअन भैया आदत ही है, उनका चाहबई करे। तोर काम का है, का बताओ ते? अबहिन के हमरे मेन पॉइंट पे आया भाई। बता, बता, बनरे के नाई मुँह बनाए है जौन है। हैं? जल्दी बता। बनरे के नाई है? बता बे, लपसी के नाई जौन है, का फालतू है? एक बात बताई? हाँ। तोहरे लगे भाई साहब बहुत उम्मीद से आए हैं। आ तू दद्दा नाई यहाँ का? भगत दादा? नहीं, नहीं। नहीं यहाँ? ना। यार हम दद्दा, अच्छा तो तुहूँ से काम हुई जाए भैया। अच्छा। बात ई है भाई, बहुत उम्मीद से आए हैं भाई, मना जिन करे। ए बे, जौन बोले के बोल, हाथ ज्यादा जिन जोड़ बड़का, ठीक है? हाँ, तो सुना भाई साहब, तोहरे पास दू दू मेहरारू है ना? तो का करे, एक ही तोका दे दी? अरे मोर भैया, हमरे बात के मुँह छीन ले है भाई। अरे सारे, का रे पगला सारे, हाँ? तोरे बाते के मुँह ना आए सारे, नहीं कहा तोरे बाते के गाँड़ छीन ले सारे, नहीं तो सारे तोरे बाते के मुँह ना आए, तोरे मुँह के बात छीन ले। हाँ, वही कहा था ही। ए भैया, भैया चुलबुल। हाँ भैया। एक बात कही, हमरे घरे में भाई साहब खाना बनवैया नाही है। माटी खाई लेवा करा। अरे यार, माटी खाई के जिए? तो हम का करी बे ओकर? माटी खाब तो किरवा पड़ जाई। मर जा सारे, जल्दी बोला। ई का कही, अगर एक ही खाना बनवैया होइ जात है भाई साहेब ने। तो बियाह कर ना। अरे यार, हमार बियाह ही ना होत आई है तो बात आ। दोनों में से एक ही चाहे जवन दे देते भाई साहेब, हमारा तरम तार होइ जात भाई। नहीं, चाउर लाई, कहीं लाई, लाई, लाई। अरे, अरे, भैया, अरे, तुमको बतावा। अरे, तुमको बतावा। अरे, अरे, भाई, अरे, तुमको बतावा। चुलबुल, बतावा, सारे भले मारा। अरे, तुमको बतावा। अरे, अरे, बाबा, अरे, मार करता है। अरे, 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 हटा यहाँ से। यहाँ बे, यहाँ, यहाँ। चले बैठ, यहाँ बैठ जा। अरे राम। का बे? ये कवन ऐसा हम गलत बात बोल दे भाई? कुछ ना, यहाँ बैठ पहले। पहले एक बात बताओ हमका तैं। हाँ। आज तक तो सारे हम सुने हैं साइकिल मांगत ही मनई। हाँ। गाड़ी मांगत ही। हाँ। हाँ, रसनो पानी मांग लेत ही। हाँ। यहाँ तक कि पैसा उधार मांगत ही। हाँ। लेकिन आज पहली बार हम सुनत है कि सारे मेहररुओ मंगनी। अरे, अरे जी मारो, अरे तू तक जाए, अरे मोर भाई, अरे, अरे मर जा, अरे राम रे, अरे, अरे दादा रे, अरे मर जा, अरे मोर बापा, अरे जाने, अरे मेहरारू ना चाहे। ना चाहिए। अरे मोर बापा, मार सारे, तू फट जा। अरे मोर बापा, अरे गरीब, अरे मोर सारे ना। मेहरारू सार मांगे जाए। अरे राम रे, ए भाई। मंगबे? अरे नहीं। निकल ले। अरे मोर भाई जिंदे हम जा, जा। अरे हम ना चाहे। भाग जा, भाग जा। अरे राम रे। भाग जा। आ, सारे मिले और बताओ तो है हाँ। भाग जा भाई, भाग जा। देखा हो, झगड़ा वगड़ा जी कर। ई लुच्चवा आवल ना, ओकर साथे हम ना जाबला। का बोलल हमके तोरे साथे रह के हा, हम तोरे साथे आल हईला। सही कहा दिया। देखा हो, अब दोनों बहन हमने मिल के रहबा अब। कब से इतना समझदारी होइ गया? पूरब के बच्चे पश्चिम से उगए लगे। अरे महारानी हरा, कम से कम जौन है समझदार तो होइ गया दोनों जने। बड़ी अच्छी बात यह है तोहार सबके। का मारे यार? का बात? यहाँ बात है, यहाँ बात है, आज हम बनाया बिगाड़ दे सब, बनाया। अरे बाबू, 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 का माता बाबू? नहीं ते, बारे है, नरक ठानते है। एको दिन बाहर नहीं जाता तो हम। अरे। अरे, तो जन बाप आँख लिलोर के देखत है ना, मारा आँखिया घुसुर जाए तो। हे जाने, हे तू सुनाओ। पहुँचते माँ सरवा पेल पाल देसी। अरे, वो आया देव, हम पजरिया तार निकाल के भाई आज करे जबा। समझे? ए भैया। एको दिन बाहर नहीं जात। रोज सवेरे होत सर किचाइन मचाई देते तो ना। और तो ना के नाते होता। तोला साड़िन होइ गए है एकदम। बढ़िया से खाई खाई मोटान बाहू। और यहाँ किचाई फाने बाहू। कल से रहे नाहीं देत हऊ, एक रोटी मिला था कि जहर नाहीं देत हऊ वही में। उन्हन बढ़िया है तो पड़वा है। फिर बोला, फिर बोला, फिर बोला। अरे राम रे, हथवा। राम रे, राम रे करता है। हथवा हमार मइयार फ्रैक्चर होइ गवा, एक ही हाथ से काम करे के पड़ी हमका। हम गोड़वा तोड़ डाला, समझा? हथवा गोड़वा खुद तोड़ के बैठवाने का देता है। ए नाहीं बाबू, हाथे सही है, गोड़ की। अरे एकदम जिंदगी हमार नरक कर दिया है। गाँव गिराव में सरवा हमार डोला बपाड़ होइ गया बा, जे नहीं ते हमसे मजाक लेता है। कौन सार कर रहा मजाक तोसे यार? एक फेकुआ मिला तो कहता, "दू दू पतर के हाथ एक चाभत है, चिकनान आवत है, पेट निकल आया बता," वो सार बोलत है। आज जब से तू बियान जौन है, पेट ना निकलत तो है, मोटान तो है। मोटा नहीं तोहरे नाते सार। कौन सार कही तू मोटान नहीं है? तोहर कमाई खात है, मोटा नहीं। दुइनो पतोह के हाथ के चापत हा, बनवा बना चापत ही सार, नहीं तो लियाई के बहिला बांधते है भाई। अरे? और एक आखिर दूठे ले जा। इन्हें बहिला ही? नहीं। अरे तू हो बा का? ऐसा बोलत है? बाबू शांत रहे। अब हमार दिमाग मत खराब करे, बताई देता ही चुलबुलवा। बाबू, इन्हें सुधर गई। पहले पूछा। अरे पप्पा रे, ई तो एकदम सती सावित्री होइ गई ना, मुँह देखा था, याद देखा, भौका खोल के खड़ी आई, कौनो लाजा लिहाज नहीं बा। का करे तोहरे आगे हियाँ तक घूंघट काढ़ ले, इतना करे है और का चाहिए? अरे और खोलवाई दे भैया, और खोलवाई दे। ई बरे तो चिढ़बा ही करत है कि तोहरे सामने खोल के बैठा है, तो तू देखा सिनेमा। अबे सार, हमरे आगे खोल के बैठी, लाज लिहाज बात निकाल। अरे बाबू, और कैसे रहा जात है? ऐसन तो रहा थी। तनी तोपे ढांपे रहा, दुल्हन बारी है, बुढ़ाई नहीं गई है, पूरा खोल के दिखाई रही बहन बाइस्कोप, समझा? ए मुल्ला भैया। मुल्ला भैया, मुल्ला भैया। मुल्ला। सुधर गए हैं, का सुधार दे है ना के? पूछा है इन्हन से। का भा रे छोटकी, तै बता। इन्हन ना दुइनो ही कहत हैं। हाँ। ये दुइनो सुधर गए, अब मिल के रही, मिल के। मिल के रही? हाँ। एक हो गई? हाँ, झगड़ा बगल भैया। फिर आ जा, देख। भगत भैया। का कहबे भगत भैया की? हम जानत रहे तोहार सबे का। अरे, का जानत रहे हमार सबे के? चुलबुल बेटवा, आज बड़ा पूरा परिवार इकट्ठा बा यार, का बात है? ए तू यार है, बन बिलरवन के यहाँ जवन शकल बना के चल देत है। ए भगत भैया, ए चुलबुल बेटा, फालतू जी आवा कर हमें दुआरे, समझा कि नहीं? अरे तो बेटवा, हम कवन गलती कर दी यार? हम देखत ही पूरा परिवार, देखत है फूल जैसे पतो, ई जैसे गुलरी के फूल पतो। अरे सारे देखा मेरा सारे के, देखा था सरपंच? कहाँ हथवा लगाई जात है रे? ओकरे घुंघुटवा में हथवा लगावा जात है। हाँ? पतो में देखत ही भगत भाई। पतो है तो तहीं देखबे। का भैया? ई छिनरा मेहरा के साथे तू चल दे है यार। इन्हें समझ लिया क्या है ना? कहीं चला अबे हे, चुलबुल, हम छिनरा मेहरा ही बे, हाँ? नहीं, छिनरा मेहरा ना होता तो ये पतोह दूसरा कैसे कह देते हैं? अरे तो पतोह, अबे तो पतोह देख ली तो का फर्क पड़ बे? तो का काम का है? कुछ नहीं यार, हम देखे चला आए कि हमरे भगत भैया का पतोहियन कैसे आए। अबे भगत भैया से, अबे बाबू हमें बताओ तो हैं, चौधरिया सार मिला है रास्ता में। अरे मजाक उड़ावत रहे। हमार बचपन का यार है। अरे बाप रे, बहुत यार है यार हमार बचपन का यार है ना, हाँ। चुलबुल बेटवा, का तू जाना, समझा बेटवा? जनम का छिनरा सार, ये आसाराम का साढ़ू है सार। बहुत, बहुत, बहुत का यार, फिर भाई। का फिर, फिर कर यार, पतोह के हाथ लगाई छू देत है। अरे तो यार भगत भैया, तू हमका वह उल्टा सीधा बोल। नहीं, तू बहुत अब का यार, केस तू सारा उठा के जमाना है। देखा? हेमुर हेमुर जात है। देखा? या, बाइस्कोप देखा बताएं। का यार भगत भैया, तू मारा था हमार जवन है इज्जत के धोए पी जाता था। बहुत बड़ी तोहरे इज्जत बाकी। अरे यार, तोहरे इज्जत, देखा? इज्जत ये तोहरे ना, इही में इज्जत है। और का सब ई एयरटेल का टावर है, समझा? चला जा, अपन टावर लेके अपने घरे। अरे तो चला जा बेटवा, का ये खदेरा था जैसे घूर दर रहा मत है यार। ए, चला ना, मार। अच्छा, चला भाई ना। ए, नहीं लिया कि चला जा, बच्चा, चला। चला जा ना, नहीं है ये जौन बा ना, ये तोहार ये पिछड़वा डाल के ऐसे खड़ा कर दे पाई। अरे मोर बचाओ। चल, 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 अरे मोर भैया, चल, ए, दे, दे, बचवा, हट, हट यहाँ से, चल, चल, चला जाता है यार, का चटा। अरे, जो ये, भाई, भाई, चल, चल, नहीं, नहीं, चल, चल। आए ना साया उठाई के। जब हो तब चलाई। पूरे प्रयागराज के जितना लुच्चा मरा होई, उतना लुच्चा मरे के बाद एक लुच्चा ही पैदा भा। तब ही पैदा भा, सही कहा था। गाँव में महा छिनरा साला। सही कहा था ताई, बहुत सही कहा था। सरवा ऐसे दिखाते भाई, ऐसे मचकावत है रे। ए बाबू, अब इन्हन दुइनो मिलजुल के रही और संझा के इन्हन को गोड़ दबा दिया, ठीक है? हाँ? अरे मतलब संझा के तोहार गोड़ दबाई ना। अच्छा। अरे छोटकी। और झाँक ले, झाँक ले, तू झाँक ले। अरे हम ना झाँका तो फेंकूगा झकऊबे। अरे ठीक है बाबू, ठीक है, ठीक है। अब उन्हें तो जाए तो खाना पीना बनवा। अच्छा, अब कबाहत ना हो जाए, झगड़ा झंझट। ना कर, ना हो। नहीं, ना, ना कर। दोनों हाँ। जने। अब इज्जत से जैसे अब बाहू ना, ऐसे रहू। हाँ, और हम शिकायत अगर सुन लिहा, तो समझ लिहा, फिर तोहू नैहरे रहबू और तोहू नैहरे रहबू। हम बना खाई ले। नहीं बाबू, ऐसा कुछ ना होई। ना होई ना? नहीं। ना होई, ना हो। नहीं। ना होई। नहीं। तो ना होई चाहे। इन्हन का समझदारी अच्छी है। समझदारी बड़हर होइ गई बा। हैं? हाँ रे। हाँ, ठीक है। समझदार होइ गए हैं, समझदार मतलब। हो गए। ए बाबू, इनहू सब बताई दे भैया हरे दर्शक के। बिल्कुल बताई दे। देखा भैया हरा, एसके खन्ना कॉमेडी चैनल में आप सबका बहुत बहुत स्वागत है। और भैया हरा देखा, हमका तो आप सब जानत होबे कि हमारे केस बहादुर और जितना लुच्चा हम ही, इतना लुच्चा कमीना भाई केहू जने बने जी। पहली बात, दुई मेहरारू बिल्कुल जी रख्या कभौ। एक मेहरारू के हियाँ खियाइन पियाइन नहीं पावत, हमरे जैसा कमीना मनई दू दू मेहरारू लिया के हियाँ रख ले जी। एक बाई के खिसाड़ी मांगत बे, खिसाया मांगत बे, रे बाप रे बाप। ना बाबू, ऐसे ना करे चाहिए ना। अरे भैया, ऐसा ही करबे भैया। हम भगत बाबा आप लोगन के एक बात बतावे चाहत हई, जितना हम छूट अपने बेटवा के दे दिहा, अकेल बेटवा जान के कर बहुत दुलार प्यार किहा, और हमरे दुलार प्यार में ई सार बिगड़ गया है। एक ठे ना है, दू दू ठे भैंस बांधे बा। अब बतावा कहाँ से कमाई, कहाँ से खियाई? अरे बाबू, तू कहाँ एका भूल गया? जौने दिना दू दू भैंस लगेन होइ जाई, डेयरी पे जब दूध जाई, पैसा ना आई। दुहि लिहा सार, दुहि लिहा। अच्छा, ये बतावा, गलत काम करू कि नहीं तू करू? हाँ, गलत काम करे है। ऐसा ना करबू, माई बहनिया से बोला। ए माई बहनिया लोगन, जैसन हम करे है, वैसन आप लोग मत करिहन। हे माई बहिनिया, जैसे हमरे पति के साथे कई के आए गए हैं, वैसे केहू के पति के साथे ऐसा ना होए के चाहिए। तो भैया, इस संदेश वीडियो के माध्यम से एसके खन्ना कॉमेडी चैनल पे आप सबके बीच में गा है, और वीडियो अच्छा लगे तो वीडियो को कृपया करके लाइक करें, और चैनल का, नए चैनल पे आए हो तो आप सब चैनल को सब्सक्राइब जरूर करें, और बेल आइकन घंटी पे ऑल पे प्रेस कर दिया भैया, ताकि जब भी नया वीडियो अपलोड होए आप सबके पास तुरंत नोटिफिकेशन पहुँचे। और भैया हरा खूब वीडियो को शेयर करें। आप सबके बहुत बहुत धन्यवाद एसके खन्ना कॉमेडी चैनल के तरफ से।